का करे, मनई हिरमिंजी बोइ देत हाँ, हमइन बाकी अही। का बोलत है, दिया लाख मारी। अरे बाप रे बाप, घूमत घूमत तो जीव उबियाइ गवा। सब मनई अपने खेते में जौन हिरमिंजी बोइ देहे हाँ, हमरे खेते में ससुर के नाती कहाँ नाहीं बोइ गए, का नाहीं कहाँ आशीषवा रहा था। जब देखी त घर में तो रहबे नाहीं करत। अबहिन सबेरे टाइम भव, ये अबहिन घूम टहर के आए होई, चली ओका घरे देखी, का पता घरे मिले। चल तही ओका देखा घरा का करत बाटे, अनन चुनुन मुनुन करत होई, अउर का करत होई, चल तही। अरे बाप रे बाप, घामा बड़ा तेज निकला बाटे, पियासो लागत बाटे, एकदम गला सूखत है। चली घरे, कह दिया आशीषवा पानी ओनी दइ दे, बहुत तेज हमरे पियास लागी है। अरे बाप रे बाप, ई मटर उटर झुराइ जाती है, या सब भोसड़ी वाला बाटा, ई तहन तो पहले मिल जाए, पहले पेलाहाटा, तब फिर कहा भाई, देखा था एकदम झुराइ झुराइ जाती है, एकदम ना सींचे के ना साँचे का, ससुर का बोधन पेलत रात में घरे में रहबे न करे, घूमिहैं। इनका ससुर को मिल जाए तो इनका बताई थी। अरे बाप रे बाप, गला फाट जाता है पानी पिए के चक्कर में। चलिए आशीषवा बोलाई, पानी वानी मंगाई। आशीषवा, ए आशीषवा, आशीषवा, लागत बा सारे भोसड़ी वाला घरे ओरे में नाही आए, कोई छोटका ही बोलाई तो। छोटकवा, ए छोटकवा। का बाटा? आशीषवा कहाँ बा? सोवत बा उ। सोवत हाँ, उनका का, ससुर निकल जाए ना तो गलिया में डंडा रही, चाव दे, जाके मर गए हैं। जा बुला के आओ का सारे के जल्दी। जा। ससुर। का बाटे, कब भाई चिल्लात? हाँ? हाँ। तोसे सरऊ हम कहे रहे कि मटर पीटा जा, तू पीटा नाही तो। मनइया मिलिए तब पिटवा देब, कैसे नहीं अपने तो ससुर पीट दे। अकेला नहीं पीट सकते। हम कितना मटर कैसे लेके जाओ पीटम? कितना पीटब जौन आया, अकेले नहीं पीट सकते। हमें सब जवान हम ना, हम सब अकेले आधे ज्यादा पीट जावत रहे, इतना सोचता ही से आया नहीं पीट पावता। हम अकेले पीट जाई का, मनइया करब तबे तो इतनी मटर यहाँ दुआरे भर में बिछाई यहाँ। तो ससुर करे काहे नहीं मनई? मनई ढेरे घरे मिलबे नहीं भेन है। हाँ, मिल गए, मिलबे नहीं भेन है। घरे मुतान एक सोवत यहाँ। सोई ना, जब ना मिलिए, सोई ना फिर। हाँ, ना मिलिए तो के तनका घरे की चिंता नहीं है, खेती बाड़ी के। का करी फिर? ससुर ले का? काकरा। हमारे गला फाड़ जा, जा पानी लावा। जात ही, चिल्लाता कब। तहूँ जाबे, तहूँ घरे काम कर। ससुरन कहाँ है? कबो धन चापा तहाँ। ससुर काम ना होए तब दांत पाए के सोइहैं। ससुर। ले पानी चापा खूब। का कहे? का कहे, पानी चापा खूब। तू ससुर ज्यादा बोलती है। का भवा? ज्यादा बोलती है। का भवा? ये खाए तो का पैदा करे है? तो का कहे, पानी चापा खूब? पानी चापा हो, बोए तमीज नहीं आए को पैसा के पानी, कहा जाती पानी, ला बाबू पानी पी ला, तू ससुर कहा तहा कि पानी चापा। हाँ, तो अब आया, पी ल्या। हाँ, आया, पी ल्या। खोपड़ी खराब होत या तोरे पास, बहुत, अब दो बज जाऊ। अब सुबेरे बाँ बाँ करता है। बाँ बाँ करता है। लोटवा लग जाई, का पीबे? अब ना पीबे, हम जात नहीं हो रहा है। हाँ। हमार पैर दबावा जोन है, थक गए सबेरे से टारत टारत। तब मनई हिरमिंजी बोइ देत हाँ, हमें बाकी है। पनिया लगवाया हिरमिंजिया में? बिया लाया है, बिया लाया है। अबे ना आए। काहे नहीं लाया बिया? पनिया लगवाबे तबे तो। हाँ, पनिया लगवाबे तबे तो, पहले बिना लेता है होता तो लगवा देत पानी हम। अब आई जा दूसरी टाइम बिया लावा। हाँ, जा जल्दी धर के आवा, हमारे गोड़ पे गोड़ मिल जा। ससुर, काम चोरे यहाँ सारे, जाइत हवा यहाँ घरे में तय। ससुर हरेन कहाँ है? छोटकवा तो और ना लायक बाटे, ससुर दोनों जने मिल के बाहर से जबान लड़ा रहा, पता नहीं कौन जबान लग गा बाटे ई। देखा सर, फिर घुस गया है, निकलते नहीं है। असवा, ए आशीषवा। का बा? कौन ना दबावे का रे? दबावे चलते, चलाओ ना। हाँ, नहीं दबाओ, हमारा गोड़ पिराता है, तुम दोनों दिन दबाओ। गोड़ पिराता है। नीचे जा। मिल जाता है। हाँ तो? मिल जा। हाँ। का छुअत यहाँ मिल जा। मिल तो है। हाँ, मिल जा। एक गोड़ मीजे के बाद बताइ देत ही। हाँ। जाया, बीज भंडार किया वाले से बिया लेत आया। हाँ। हिरमिंजी के। हिरमिंजी लावे के बाद, हाँ। हिरमिंजी के बिया लावे के बाद, फिर जौन बाटे मटर एका पीट डाला। हाँ। ना पिटवा तो तोका इतना गंडियार बा गांड काट दो सारे। पिटवा दो, पिटवा दो। हाँ, पिटवा दो, पिटवा दो। लावा उठवा फोड़ देई, नहीं तो भाई। का बाबा? का उठवा उचारत हा? काहे फोड़ देई? फोड़त हा कि तोड़त हा? तोड़त रहे। तो तू सब मिलके ऐसे ऐंठत हा। तू जाए तो हड्डी का अरे, नहीं, ऐसा कहाँ बा? ऐसा ही ठीक है। नहीं, हाँ। फोड़ा ही कहा तो आराम से फोड़ा, ऐसे धइके, ऐसे ऐंठ देता, पिराई हाँ। देता, एक बार की ऐंठा हमका लग का भवा। खरीद के फोड़ी। और का एकदम है से फोड़ा। हाँ, चलो, ओला। तू कहाँ है? ओला। तू ससुर डगर होता है यहाँ, कुछ ना काम ना धाम। तू हरे, अब ओधन चाह पाथुन। सारे अंगूठा जिन तोड़ा। खींचत तो है, अब कैसे खींची? ए, ले। चिल्लाता बैठ के लड़ लड़ के। हाँ। यार, सटिया गया तमाम। तू ज्यादा बोलता भाई, दोनों जने इतना कनबोजियान, कनबोजिया, सुधर जा, जा ब्या। जल्दी में। हाँ, नीचे चल। लड़ा। कैसे गोड़वा मीजत रहबे का तोहन? तो का करी? करिहउनो दबाई दे। अच्छा। पिरात है। दबावत है, लेटबे पहिले। हाँ, लेटत है। हाँ। काटे रात यहाँ तू जाता। रात है। बोला ना। अरे का होता है तो? त माई जियत रही ना, तो कहता पेलहाटत रही, सब ससुर, सबे। मीजी ना मीजी, चला जाई। मीज। चल, ओला। का, का? ओला ना। हाँ, भाई, तोका ससुर भी छोड़ दे। ओला ना। अरे राम हो, अरे राम हो, सारे। चल बे बुढ़ौंदा का मार देवा जाए। काहे बे, हमर बाबू आज बेल दियो। अरे कितना काम करवावा था। हाँ यार, यो सही बात है यार। तो चला मार डाला। हाँ, चल, चार दिन पूरी जाए एकदम ऐसे कहर के। हाँ। चल, चल। कहाँ गए बढ़िया बे? बढ़िया, बढ़िया बे। या। ये लाख मारी। बस। काम, काम। हाँ, का? हाँ, सर। हाँ। साले कहीं के। हाँ बे, कहाँ चल वहाँ। फेंकी बे? चल वही गरम ना फेंक दे बजा। चल, चल। बड़ा वजन है।